ए, मंत्रीवा निशाना लगावे देबे? चला लगा बहने। निशाना लगाओ, तुम्हारे अखियन पेल देबे। मंत्री, अरे हमको निशाना लगावत भैया। और की पेलान तो हम पेल देब सब। ए राजा भोसड़ी के। अरे का बा? का बाटे ते, वहाँ का लगावता निशाना? अरे हम राजा ही, हमार कदर करा मंत्री। का कदर करी? जिंदगी में एक टाफी ना खिया है, टाफी। ए ला, लावा लॉलीपॉप ले मंत्री। हाँ, लाई ले। अब खुश है ना? हाँ। तो हमको निशाना लगावे दे। हाँ, लगावा। ए मंत्री। हाँ। हमरे सपने में बार बार एक रानी आवत हिन। कैसे, कैसे? अरे सपने में यही खूब करी। वही चौराहा में एक रानी घूमत रही, नीला नीला चोली रही। चुप मंत्री, निशाना लगावे दे हमका। लगाउता ना। अरे राजा कीरा। अरे मंत्री, अरे मंत्री, अरे, अरे, अरे मंत्री, अरे मंत्री, अरे, अरे, ओ, ओ, मंत्री। तो मजाक ही कहे है। तो का मजाक करते हैं, हाँ? अरे राजा महाराज जी। अरे मंत्री, तू तो हमार जीवा एकदम धकधकवाए द्या। अरे। अरे राजा सारे, तुम्हें के कीड़े जराए गए। चुप। अरे पहले हमका डरवाए द्या। तोहरे नसीब में रानी ना आई है। ए मंत्री, चॉकलेट टॉफी खाए ले, हाँ? ऊपर सिबल सिबल छांटे, हाँ? चला, तीर उठावा, चला। मंत्री, वहाँ हम ना जा, पहले तू जा, तीर लेत आवा। मंत्री, तू यहीं रहा, हम आवत ही भैया लैट्रिन कइके। अबे, अबे, आए कुछ शिकार नहीं मारे तो जरी पकड़ ले। अरे, शिकार मारे के में बहुत टाइम बा, तब तक झर जा। आवत ही मंत्री, तब तक यहीं जा। रहा। जा सारे जा, तो कोई भी खोपड़ा ली ले तब सारे। ये तो रानी, ये तो हमरे सपनवे के रानी है, जो सपनवा में देखान है, एकदम वैसे बाटिन। अरे, हम तो अब तुहिं से बियाह करब। क्यों रे? मंत्री वो भोसड़ी वाला, हट। अरे सारे क्या आएगा? चली रानी। अरे, यहाँ कुछ मिलता नहीं है, यहाँ ना सही है, जंगलवा में आ गया है। अब हम जाई घरे। अरे रानी, अरे हमरे सपनों की रानी, अरे आज मिली हो, आज चलते ही हमसे शादी की बातों कर ले। अरे, अरे, अरे। हाँ। ए राजा, ए राजा, अबे ए राजा, का सारे के? वो ये पानी वाला सारे। लेके आवत भाई पानी, इनका बताए सारे। राजा। अरे का बा रे? का बा रे? का बा? अलावत गटइया काट दे भोसड़ी के। अरे हम राजा ही। ए मंत्री, हम रानी के बिना हम ना रह पाउब। हमरे जौन अरे छोड़ा। सपने के रानी यहिन, अब हम उन्हीं से बियाह करब। वो हमरे सपने में बार बार आवत है सारे मंत्री। आज वैसे ही नान मटक के सपने में करबे। आयो रे माँ। रानी के बिना जी ना पाउब। अरे छोड़ो हमका तू। ये तो तू नजनी कहाँ से फाट पड़ा गलत समय, बस चुम्मा ले वाला कस को चुम्मा ले दे होता तब आई होता। ले ले तब का होता, वो तो सपनों में होता ही। सुन ला, चला शिकार कराए। हे मंत्री। हाँ। ठीक है, चला। कि जा रानी से मुलाकात हमार हो जाए, जो हमरे सपने में बार बार आवती है ना। मंत्री चला, मंत्री चला, चला मंत्री चला, चला ना है तो चली जाइए हमरे रानी। अरे जल्दी जल्दी चला, अरे दौड़ ले। महारानी तो बहुत अच्छी लागत है। ए सेनापति, हम आई गई। इनके गड़िया मारब ना, गड़िया फाड़ जाए। हाँ, मंत्री होई के कुकुर से मुँह ले चला है हमसे बियाह करे। अच्छा महारानी, चला। सेनापति, अब हम जात हई निपटाई। कहाँ निपटा जाता हूँ? नहीं जात हई, तू सब यहीं खड़ा रहा, जय दिल, आवत हई। सेनापति, महारानिया बहुत अपने के लगावा था, सोचत हमहन बहुत नहीं कही। हाँ, हाँ, चढ़ावा, चढ़ावा, ऊपर हमरे। का करी? तू तो कहते जल्दी जल्दी चला। ना, जल्दी ना। हे मंत्री, इहे जगहिया आए हो, जहाँ सपनवा में हमरा ने के चुम्मा लेत रहे। चुप है! फिर ना करना शुरू कर दे। क्या करेंगे? हे मंत्री, अरे इहे जगहिया आए, जहाँ हमरा ने के अपने कोरवा में लेके चुम्मा लेत रहे। मंत्री। उ सपना रहा, हकीकत ना होए, कपा उतारे तोरे वजह से। कहिए, कहिए मोछ बढ़ाए बाटे, का तेरे दाढ़ी छिलवा ले। न होए, हम रोज और ऐठे, ऐठ बे। अरे जाना मंत्री, आजकल के रानी जेकरे मोछ रहत वहीं पे ज्यादा मोह ही करत हैं। आज सुना मंत्री, हम वह रानी बिना नहीं पाओ, चाहे जहाँ से लाओ भैया। अब आओ चली आगे, ऐस करा मंत्री, तू ही रहा, तू ही बैठा, हम देख के आवत ही आगे। अगर भोसड़ी देर करे ने, नैन मटक्का लड़ाए लागे, फिर नहीं सोचे लागे ने, आग बार तार गणियो छाटा। ये दुई मनई के देखात है? इनका तो हम पहली बार देखत हई। ये कौने देश के हैं? ये तो हमरे इलाका के ना हो। फिलहाल हम डेराई का है, हम तो यहाँ का राजा ही। चल के पूछे तो किए हैं। हाँ, तू खड़ा है ना? यहाँ हमरे जात बगैर परिंदा ऊपर ना मारत है, ध्यान दे। क्यों रे? कौन ऐसा है रे? कहा था परिंदा ऊपर ना रख सके। कल चला गवा अखियाँ में। कुछ ना कह पाए, हमारे अरे चुप! ये बताओ, तुहने यहाँ का करते है? हम जात ही। ए, कहाँ घुसरी जाती है? अरे, कहा भाई, हम जात ही जंगल में। हुआँ हमरे महारानी गई है। महारानी, लागत है हमार सपनवा सही होत बा का? अरे। अरे सरवा, का सोचा है? चुप। हम जात ही, तोहरे रानी हमका बोलाइन है। तो तू के था खातिर तोहका बोलाइन है? अरे, हमरे सपने में रोज रोज आवत रहेन, सपनों में कहेन कि आवा राजा, आज वहीं मिलब जंगल में। क्यों रे? यही खातिर आए बाटी हम, हम जात ही भैया। रुक सारे, रुक, रुक। ए! अब आए तो करबो करब हम। हम महारानी मंत्री हैं, महारानी सेनापति हैं। हाँ, सेनापति, हम एक राजा ही थे, ठीक है, हमारा देश आई, ई खड़ा, हम जात ही। रुक सारे, कहाँ जाता है? पहले का सारे, महारानी को लेके जाता हूँ। खलिया गैस, खलिया चला है। आ हा हा, आ हा हा। आ हा हा। ए, का के का मारा था तू सब, ए, सेनापति? सेनापति, हाँ, ठीक से रहा। और तू ठीक से रहा, का के का मारा था? तू गई रहू निपटे ना, कहा काम जाते ही हमें महारानी बुलाए। तू तो राजा महाराजा लागत बाटा। हम यहाँ के राजा ही। महारानी, तू हमरे सपने में खूब आवत रहू, हम तोसे बहुत प्रेम करी। अरे मंत्री, कहाँ बाटा? हमार करिहान टूट गई। अरे रानी, तोका हम सपने में देखे रहे, तोसे हम बहुत प्रेम करी था, तू हमका मरवाए दो अपने सिपाही मंत्री से। अरे, अब मंत्रीवा कवन मुँह देखाऊ? मंत्री के बात माने होए तब, लेकिन नाई, हम शादी करब त यही रानी से करब। ई हमार रानी बने लायक बाटे। ई बहुत खूंखार बा। महाराजवा सार कहाँ रह गवा? हमका खड़ा कर चला गवा। लागत सारे के ओकरे हगवास पकड़े रही। लागत बा ओकर सारे के हगत हगत गंजे फाट गवा। क्यों रे? मंत्री, मंत्री, मंत्री। ये देखा सरवा के, एक किस तो गरा हागइ, एक किस रोवत की आवत बाटे। का हो महाराज, तू तो गरा हागइ? मंत्री, मंत्री, जवन सपनवा में देखे रहे अपने रानी के, ई आए रहे नुई। सच्ची? उन्हीं से मुलाकात करे गए रहे, लेकिन उनकर दू सिपाही रहन, हमका बहुत मारन। मंत्री, मंत्री। भले पेला गया सारे, और पेले होते मर जाता साले। तो कह रहे मटक्का जिन करा। मंत्री ऐसे कहा राजू। अरे मंत्री, हम का बताई, लेकिन मंत्री, हम बियाह करब तो वही रानी से करब, हम ओकरे बिना रह न पाउब मंत्री। हम आज से अपन दखिल अंदाज कर देते। मंत्री। हम तोहरे साथे ना रह जाता। मंत्री। का बा, का बा? आज हम बहुत मार खाए, जनता हमका कम सपोर्ट करत है। हाथ जोड़ के विनती करता है कि रच के हमारी सपोर्ट करे जाए। भाइयों बहनों, सुन लीजिए, हमारे भाई के चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए। और देखो, ये कितने मार खा रहे हैं वीडियो के चक्कर में, और ये रानी भी गुस्सा गुस्सा मार रही है। ए रानी हमका मंत्री, ए रानी हमका मरवाए न अपने दोनों सिपाही से। और हम लोग आपसे धन्यवाद, हम लोग आपसे चैनल हे मंत्री! हाँ। जनता से यहू कही दा, हमार दूर दूर कुल तू शेयर करें, भेजें, ठीक। कुल तू भेजें। भाई लोग, भाई बहनों, इसकी वीडियो देखो और सब्सक्राइब करिए और परदेश परदेश भेजिए, परदेश विदेश। मंत्री, मंत्री। अरे बेटा, मंत्री मंत्री चिल्लाता है, बोल तो दे, अब का चाहिए? भैया मित्रों, आप लोगों से हाथ जोड़ विनती करते हैं, एकर अगला पार्ट यानी कि पार्ट 2 बहुत जल्दी लेके आउब अगला भाग में। लेकिन तब तक खातिर आप सबसे गुजारिश है हाथ जोड़ के, दूर दूर सपोर्ट करा, चैनल के लाइक किहे जा, सब्सक्राइब किहे जा, और हाँ, जौन बगलिए देखा घंटवा लगा है, ओका जरूर दबाए देहा, जहिया आवे वाला नोटिफिकेशन टन से बोले और आप सबको मिल जाए। मंत्री! अब दिमाग जिन खराब करा। भाई लोग, अगला वीडियो में रानी घरे हम जाबे। हाँ, हमार रानी। ठीक है। हाँ।